बप्पा पाए लागी। 100 साल जियो भइया, दमाद जी, आओ, आओ, चलो पानी धानी पियो। अउ सुनाओ, का हाल चाल है? ना, ना, पानी धानी ये बाद में पीहे, पहिले हमरे सवाल के जवाब दे दिए। ई बताओ दमाद जी, तू मनई हुआ कि कौआ हुआ? हाँ? सबेरे हमार बिटिया सोए नाई जागत, तैसे मुड़वारी पहुँच के काँव, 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 काँव करे के शुरू कर दिया था। और तोहरे जनी माई है, उठत बैठत 24 घंटा धई के हमरे बिटिया के सतावत रहत ही। हाँ? का मतलब है, माजरा का है? समझ में नाई आव, तोहे जौन समझायन रहा बिदाई के समय, तवन बात लागत तोहरे दिमाग में घुसरी नाई है। फिर से समझावत पड़ा तो बड़ा गाढ़ पड़ जाई तोहे खातिर। ये का बताई थी एक बार। अरे चुप रहा रामकली के माई, अबहीं बेचारू पहुँचबै किहिन है, तेका पानी धानी पी लिया दियो, कुछ समझाई लिया दियो 2 मिनट, ओकरे बाद सिकवा सिकाई खातिर टाइम मिली, पूरा टाइम मिली भाई। तू तब पहुँचता चालू होइ जात हो, कुछ देखते नाई हो एकदम, वतना दूरी से आए है बेचारू, वकर तनिको तुहें परवाह नाई है। ए, इज्जत से मुँह बंद रखो तू, ठीक है? चुप्पे ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो। बिटिया हम अपन पठए हन, कौनो मजाक है, ठट्ठेबाजी है कौनो? तू बस बोले भर ना, एक बात ना, अब बगड़ जाई सारा माजरा। या खाली इतना बताओ कि हमरे बिटिया के सतावत कैसे है, कौने हिम्मत पर ये हमरे बिटिया के सतावत है? मने देखो ये उल्टी धार, तोहरे बिटिया के हम सताई, सारे संसार का सतावे खातिर उ अकेला काफी है। हम खाली एक बात का जवाब चाहित है तुहें सबसे, यही नाते इतना दूर चल के हम आए हैं। ई बताओ, तोहार बिटिया जब उल्टा पैदा भय रही तो एका बियाहे के पहले नाहीं बताए पाव रहा तोहरे घर पर? मारे जिंदगी गुअर के धई दियो, ऊपर से खपरी चढ़ी जा रही है मारे पर। हमें साफ सुथरा जवाब चाहिए, एका पहले काहे नाहीं बताए तोहरे घरा पर? मारे जिंदगी गुअर के धई दियो, हद भर नहीं कर, ऊपर से उल्टवासी बतकही बतवई है। साफ जवाब चाहिए, नाहीं तो हम घर दुआर पस परानी छोड़ छाड़ के चला जाब हिमालय पर, बन जाब साधु। ना, ना, दमाद जी, उल्टा पैदा भय रही, सीधा पैदा भय रही, यसे तुहें का मतलब है? पाल पोस के 17-18 साल के बढ़िया ठीक ठाक कई के तब तो तुहें दिया ना, वसे तुहें का मतलब है? बिना वजह के बात तू करत बाटो, हैं? यह बात पर तो हमरे रिस लाग जाए वाली है अब्बे। मतलब नाई है। अरे तू पगलान हो हद बनई के। ऊ जवन हमरे जोखामो जो होइ जात है तो सात आठ लात मारत है कहीं यहाँ पर यार। बिना मतलब के बात बतुआत हो तू। वही उल्टा पैदा हुए के नाते हर बतिया झूठा जबर से कह दिया कि हमार मूड़ पिरात है तो सात लात मारत है गणिका है। बस बोलो भर ना का जाने रहो, एक शब्द सुना नाहीं चाहिए तोरे दुनो जने के। हम एकदम जान लो आज ही जा चुका हूँ तोरे बिटिया के आदत से। बस जुग जमाना और समाज दुनिया के लाज लिहाज न हुआ तो न जानी का कर डारी हम। ना, ना, दमाद जी तो गलत कहत हो। बियाहे पहिले तू जो कहते हो कि कुछ कइ लेबो, तब तो हम मानी लिया टका दाई खरती, लेकिन बियाहवा होइ जाए के बाद तू कुछ नाहीं कइ पैबो भइया। हम 64 साल के होइ गन, कुछ न कइ पाएन आज तक, तब तोहे कैसे मान ले कि तू कुछ कइ लेबो? जाओ शांतिपूर्वक अपने घरे, अब जैसे जिंदगी बीतत है तैसे बिताओ। तोहरे मान के अब कुछ नाहीं है भइया, कुछ ही नाहीं है। तू तिरिन नाहीं तूर सकते हो अपने मन से, जानो? ई बात जान लो, गुरु ज्ञान हो हमार, यह तू अपने मन मा बैठा लो, तब सुखी रहबो। सुख दुख चला गए चूल्ही भार में, खाली तू यक्कै चीज अपने बिटिया के समझा जो लाते न मारे, जानो? लतही बिटिया हमें दे दी ना, ऊपर से मारे पहुँचते न पानी न धानी, चढ़ी जा रही है। हम बस बर्दाश्त का सीमा हमरे पार होइ गए, एकदम अब बर्दाश्त नाहीं है। एक लात अगर हमें मार देस तो जान लो हम ताल का डार बेका खद्दी। ना, ना, दमाद जी, यस बात नाहीं है। असल में उल्टी पैदी भई रही, तब गउँवा के मनइवे हुक झरावे आवत रहे वसे। मने बहुत साल तक झराइन, तो आदत ही वकर परी है लतवा चलावे के। यहूँ कबो कबार सर सामान कौनो रहत रहा, जब ओकरे तनिका भरिस लागत रहे, लतवा से मार दियत रही हो। वही नाते लतवा चल जात होई वकर, कौनो बड़ी बात नाहीं है भइया। थोड़े समझ बूझ के तुहें रहे के चाही, संतोख करे के चाही। या हमरे मालिक का देख लियो, इन्हें लाते से मारो, चाहे मुंगरी से मारो, चाहे जैसे मार दियो, ये कबो चूं नाई करते कौनो बात का लइके। संतोख न करबो तो घर में हरदम बवाल ऐसे नधा रही, जानो। देखा, इतना कहे रहा तुमसे कि सबेरवा सबेरवा ओकरे मुड़वरिया ना काँव काँव करा करो, अपने अम्मा का थोड़ा समझाए दियो, जैसे बिटिया हुए हमार, बड़े का हम प्रेम से पाले हन, बहुत ज्यादा मोहाइत है वका हम। ई समझ लियो कि काव तुमसे हम कह दियई, थोड़ा संतोख मार के रहो। यतना करियरे लतवा नाई मारत जवन तू 14 कोस के भुईं चला आयो, बताओ ई है। गजब का जबरई है, मने हमार अगवा तीन दांत टूट गए, नकली लगवाए हैं, इतना तेज नाई मारत है। देखा इनका, इतना तेज नाई मारत है। तू बहुत मोहात रही अपने बिटिया, तब का मने हम कहूँ फेंका रहन? हमरे अम्मा बापा हमें बहुत मोहात है। मारे अब लोभ कइ दिया सब मिलके हमें, ओकरे बाद में आई है यहाँ खींच निपोरत ही बिना मतलब के, 14 कोस चला आयो है। हमरे जीव से क्यों पूछा कि हमरे ऊपर का बीतत बा? अब भैया यस है, जवन बीतत है तवन बिताओ, वका बितावे परी। ई जुग जमाना के रीत हुए भैया। कहन तुहसे समझाइत बाई, मुँहे मुँह समझ में तोहरे नाई आवत है। चलो पानी धानी पियो और प्रेम से जाओ अपन घरे, सुकून से रहो। ई सब हुआ जात छोट मोट बात हुए। जैसे दांत टूट गए तो दांत तो अंदर रहत है, कौनो बहरवासु चोट तो तोहरे लाग नाई है कि जवन भेल खावन दिया के पड़े। दांते वांते चलत है, समझो। हमार बत्तीसौ दतवा नकली लाग है, वका खातिर का करबो, संतोख करो। कौने बलबूते संतोख करी? कौनो राज रियासत तू हमें सौंप दे हो, हाँ? मेहरारू दियो हो लतही, ओकरे बाद का संतोख करो? मने तू रहो राज रियासत लायक? कौन राज रियासत तुहें दे दिए? मेहरारू पाई गो धन्य मनाऊ है, जानो। दिया से झूठ तोरे घर वाले बोले रहे, ओकरे बाद अब सब संतोख के हमें सब बैठा हन। आज तक शिकायत नहीं करे गए कहू बात के। चुप रहो, बस बताई देत है। संतोख पूर्वक चलो बैठो, अब तो पानी धानी पाई जाबो एक गिलासा। नहीं वैसे आओ, कर्रे के लौटा दिया, चला जाबो ऐसे भुलभुलाते घर तक।